का बताई सरवा, बड़ी परेशानी आइ गई बे। अबले तो मान ला काम धंधा चलत रहा भाई, घर दुआर बनत रहा, रोज जात रहे, 450, कौनो दिन ज्यादा मेहनत पर जित 500 मिल जात रहा। अब बरसात के सीजन आए सरवा, घरे दुआर बनब बंद होइ गए, काम बंद होइ गए। अब एक पैसे लगे बा नाई सरवा, बड़ी परेशानी बे, का बताई अब। सोचत ही पेड़वा ही कटावत है, वहीं चला जावा करी क्या? का हो? का भा? काऊ बनाई? अरे किस काऊ बनाऊ? वही दाल भात बनावा। हाँ, छौंकू बघारू जिन, ना है कहा जीरा जवाइन है, याऊ पियाज टमाटर फमाटर काटे लागी। घर में कुछ है ही ना है, दाल चावल बनाई दू बस। सिर्फ एक पौवा दाल बा बस। है चौरो ना रे। चौरा चुकी गयो बाबा। करे भाई, एक दिन 10 किलो लई आए रहे, चुक ग चौरा कुल। हाँ, एक दिन लाई रहा। कई रोज भवा, पिछले महीने में 2 तारीख के लाई रहे, आज 10 तारीख होइ गवा। चुके ना? अच्छा, 8 दिन ज्यादा हो गए एक महीने से। और को? तो दलिये बा बस? दलिये पौवा बा बस। का बताई सरवा, पैसो ना लगे कि जाए 2-4 किलो चाउर ले आई। अच्छा, काम करत ही। जा दलिये डावा। हम नहाए ली रच के, नहाए चला जाते कोटेदार की। कह दे भाई, अगले महीने वाला राशनवा बहिनी हमका दई दे। फिर अगले महीनों हम ना लेब, और का करब भाई, काम धाम चलत रहे त खरीद लेब। हम तो कहत हई, अब की गेहूं ले लिहा, चावल खात खात उबियाई गे। गेहूं ले आई? और को? रोटी खाबो मतलब? सही कहत हू, लेकिन रे एक बात बा सरवा, परेशानी बहुत होत बा जब से बाबू खेत बारे उनका लिख दीने हैं। अब उन्हें धुआं खात होइहीं बढ़िया बढ़िया ना, आइटम पाइटम। ई तो बात सही कहत है। अब भाई बेचे यहाँ, पैसे अबे वो धरे यहाँ, ताके खियावत होबे करी। हम तो सरवा ये परेशान होत ही। ठीक, अब की बार पता करू अपने दीदी बहिनी में कि अगर खेत अधिये दे, त अधिये ले उठाई, वही करा जाए, कम से कम खाए भरे के थोई जावा करे। नहीं सरवा, इतनी परेशानी झेले के पड़ता है। कभू निछान चाउर खाए के सोए के पड़ता है, कभू निछान रोटी खाए के सोए के पड़ता है, ना? ई तो बात सही कहत है, बिना अधिये लिहे चले ओले ना। चले ना। आ नहाए धोए खातिर एक बार सोचे के पड़त सरवा कि नहा तो साबुन लागे, कपड़ा धो तो साबुन लागे, आए कहाँ से? अरे त भैया का पनिया मोल आवत बा? जिन साबुन से नहा, पानी से त नहाई ले। अब नहाबे नहीं करबे, पता लग नलका फलका बिगड़ गई तो वारसल वारसल कहाँ से लागे? अब जा तू दाल डाबा, हम जाता ही देखित कोटेदार अगर देंगे देंगे, ना फिर कतौ व्यवस्था करी थे। चलो ठीक बा? ठीक। नाई पड़ोसी खियाँ से जा दो तीन रोटी मांग लियाओ। अरे तो एक दिन मांग लेबू, का रोज रोज मांगबू? हाँ, एक दिन, एक कई दिन तो बतिये, आज बा नाई, अब जात है, पता नाई पउबा कि ना पउबा, आजू को कहत है। चल ठीक है, बनाई के आज मांगे रहू, अगर मिलू जाए तो भियान से बनोई शुरू करे आपन वाला ना। हाँ। हाँ, ठीक बा। चलो ठीक। अमर, ए अमर बेटवा, हाँ? कहाँ गया हो? का ए दादा? आगे बेटवा। हाँ। कहते बेटवा, अपने बाबू से कह दे, रच के चहिया पहुँचाई देवा करें। जानत हा बेटवा, बिना चाय के हम नाय रह पाइत। आज 10 दिन हो चाय पिए, पहले रहा रोज चाय देत रहन, लेकिन बेटवा अब चाय ना देते हैं। रच कह दे अपने बाबू से। देखा दादा, हम उनसे कही न पाऊ, अगर हम कहा तो हमका खुदे बिगड़ जइहीं। हम उनका लिया के आवत है, तुहिन कह दे। ठीक है बेटवा, जा, जा, जा। का बा झिंगुरी, का बात है? कहा थे भैया? कहा? भैया रे धीमे बोला। कहा? ई कहत ही, राजू आज 10 दिन हो चाय पिए हमका। पहले रहा तू रोज टाइम टाइम से दोनों टाइम तिनहु टाइम का चाय देत रहा है, पाव देत रहा, टोस्ट देत रहा है। राजू अब तू हमका चाहिए काहे ना देता? देखा, चाहिए तू इतना दिन पिया, तोका चाय इतना दिन पियाए हम, तू चाय पिए पिए तो एकदम कमजोर होइ गया। कमजोर होइ गए? देखा तहार जवन हाथे चमड़ा उमड़ा एकदम झूल गया बाटे। यही बिनु हम सोचत आई है झिंगुरी भाई, तोहका पियाई अनारे के जूस। अनारे के जूस? हाँ। अच्छा। अब तोहार चाय वो बंद कर दे, अनारे के जूस पिया तू संझा सुबेरे। काहे से चाय पिए के बाद शरीर में तोहरे हरारतपन रहत है, मठुसपन रहत है। ये बिनु अब अनारे के जूस जब पीबे ना, तो शरीर तोहार एकदम फुर्त रहे, तू खड़े खड़े चलबे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये भैया? हाँ भैया। फिर कब जाबा तू बजरिया ले आवे? हम कहत हई, अब आज संतोष कर, जैसे इतना दिन संतोष करे। हाँ, हाँ। अब भियान से तोहका अनारे के जूस मिले चालू हुए। चला ठीक है भैया, एक काम क्या है? हाँ? आवत के रस के लेते आए 1 किलो अनरसा है। ये जान ला, अनारसा हमका बहुत पसंद आहे। अनारसा हम बहुत खाइत है। अनारसा? हाँ भैया, अनारसा। चला ठीक है, अनारसा लाई लेब, एक पौवा मूंगफली ले लेत ना चले? मूंगफली? हाँ। अरे लाई लेहा, और अच्छी बात है। हाँ, और बतासा? बसाता हम कही थे, बसाता हम और खाई थे। बतासा खाई लेबे? हाँ, हाँ। चला ठीक है, 1 किलो लाई लेब। का क्या भाई, क्या तू? अनारसा? पेठा ला, पेठा। पेठा लेबे? हाँ, हाँ। ठीक है, ले अउबे भैया, टेंशन जिन ले तू। चला ठीक है, तो चहिया आज के आज चहिया संतोष करा भैया से इकट्ठा ही राजू, गिलास, मोटकी भर के पिए जूस अनारे के। भैया, सब बात सही है। हाँ? एक बात और कहा जाता है। कहा राजू? जौन दलिया पहुँचावत है, हाँ। खाए बिना हमका एकदम पानी पानी देहात है। भैया, और इसके बढ़िया दलिया देवा करा हमका। बढ़िया दाल? हाँ। टेंशन जिन ला भैया, टेंशन जिन ला। भियान से तोहका बिनु दाल मखनी बनाई देवा करब। दाल मखनी? हाँ। अरे राम हो, दाल मखनी तो हम एक बार खाई बस, तब खाई नहीं पाई, काहे कि बड़ी महंगा मिलता है। भियान से तोहका रोज खाए के मिले। ए भैया। हाँ? जौन रोटिया देत है, हाँ। रोटिया बड़ी जरी जरी रहत हो। टेंशन जिन ला इहो बिनु, इहो बिनु तू टेंशन जिन ला। दाल मखनी के साथे ई घरे वाली रोटी ना चल पाए। हाँ। एकरे खातिर तोका लागे तंदूरी वाली रोटी। तंदूर रोटी? एकदम मोट मोट, एकदम कचर कचर नीचे चला जा। जौन बरतिये मिलता? हाँ। तब तो बहुत बढ़िया होए। तब तो हम कम से कम खाब पाँच रोटी। पाँच रोटी खाब त काउ खाबे? कम से कम राजू 25-30 रोटी खा, तब तो कुछ जनाबे। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। तब तू जा जल्दी बाजारे। आज ना या भैया, आज हम थका बाटी, हमका आराम करे तब के। एक काम करी, हाँ? आज हम खाना ना खाई, आज वैसे भूखा रहब, तब भियान खानवा खाब। हाँ। तब भियान ज्यादा खवाए ना। हाँ। ठीक है, ठीक है। ठीक। ठीक, ठीक। बेटवा, तुहू के मिले खाए के। ठीक है? ठीक है। हाँ, हाँ, हाँ। अब भैया मोरे के टेंशन ना है न। बेटवा ससुर जौन हमार रहन हैं, हमका कभो न खियाए होई दाल मखनी, तंदूर रोटी। हियाँ ए हमका दाल मखनी खियाई ही, तंदूर रोटी खियाई ही। हाँ, अब जिंदगी सुखे में कटे। हाँ। बतावा, एक पौवा दाल आ दू तीन रोज उहै बनाइ बनाइ पियत हत गए। आ कतहु जाइत पड़ोसी के चावल मांग ले आइत है, कतहु रोटी मांग ले आइत है। ए, आज तीन चार रोज से हमका यही बहाना पढ़ावत है, जही ओसे छुच्छे हाथे लौट आई, कहीं व्यवस्था न होई पात। बतावा, अब काउ हम बनाई? आवत हन, आज ठीक उक होए ना। आज जौन है कि या तो पैसे लेके आई, या तो नाहीं हम नैहरे में चली जाबै। ये रोज हमका उल्टा सीधा हमका चूतिया बनावत है, ना जावे दे। पहले ही बतावा, व्यवस्था भई कि नाहीं? या जिन भैया, आज काम ही नाहीं चला। या देखा, काम ही नाहीं चला, घरे में को कुछ बा नाहीं, का बनाई? अरे हल्ला जिन मचावा, बैठा पहले, बैठा, आवा, आवा, बैठा। हल्ला जिन मचावा, बोला। देखा खिसिया जिन, काम नाहीं चला आज, कौनो बात नाहीं है। हाँ। लेकिन एक खुशखबरी है, लौटा रहे तो डगरी में एक जने मिल गए, कहेन कि भैया हमार एक घर बनवाए के रहा, और दुई तल्ला के बनवाए के बा, एक्कै दाएं काम चले, 4.5 लाख के ठेका लीन ही। ठीक बा? ठीक है। अब भियान से काम शुरू होए, 50,000 लेब एडवांस। हाँ। अब ओकरे बाद कुल मनइन के देबै, जौन कुछ बचे लइ आउ घरे। पहिले बढ़िया से राशन पानी और सब आए, जौन तोके खाए के मन कहे ओका लइ आउ, भियान से खाए शुरू करो, ठीक बा? आप पैसे के रच्चो टेंशन ना आई है। चला ठीक है, भियान तक और देख लेते, अगर भियान पैसा ना आए तो हम अपने नैहरे चली जाब। ले अपने नैहरे चली जाब, भियान मिल जाए भैया, नैहरो एरे जा जिन तू। रोजे त ऐसे आज 5-6 दिन से कहत हा। अरे त कहत रहे ना, व्यवस्था होई पावत रहा त नहीं आए देत रहे। अब आज आशा लगी बे, व्यवस्था भा बाटे। अब बातचीत सब होई गई, भियान देही भाई। त फिर नहीं आई देही तब? अरे ऐसे कैसे नहीं आई देही जब ठेका दीन हन त? चला परेशान जिन हो रच्चो, आज कुछ नाहीं बे। आज तो कुछ नाहीं बा, आज उपवास ही करे के पड़े। चला कौनो बात नहीं, उपवास ही करा। लेकिन भियान जैसे पैसे पाओ तुरंत ही लेके आओ पहले, हाँ? टेंशन रच्चो जिन ला। चला ठीक है। आज वैसे पानी सानी गरमाए के पी ले, सोवा। चला ठीक है। एक दिन के बात है, उपवास ही कइ लेबै। हाँ। अब भियान तक और देख ले। काव करी, कुछ समझाइन में नहीं आवत, सरवा मच्छर काटत हन है। बाबू। हाँ भैया। जवन दादा कह रहे हैं अनारसो नरसो लावे के, लाई है? सासू नाई के अनारसा खाई, अनरवा जूसो ले आई पी दिया। हाँ? दादा कह रहे हैं, वही भी कहत रहे। दादा कह रहे हैं, वही भी कहत रहे हैं। गोलैया इतना बना चला आया ना बाबू, अनसुआ लइ आया। अब हाँ लइके आओ तो भाग यहीं से। सारे नाई के खाइन पे सार हरदम उतारू रहत है, कौनो काम कहा तो कौनो मतलब नाहीं करे लिए। एक काने सुने सारे, एक काने निकार दे, बरधवन की नाईं। मार त मार सही कही देबे काम ससुर के। मच्छर काटे लगा छीन वाला। का भैया, आ गया बाजार से? हाँ झिंगुरी, आई गए। ओ, कहत ही? हाँ? लइ आवा, लइ आवा, अनरवा के जूसो पी ले, एक आध दू ठे पेठो खाई ले। का? पेठवा और मूंगफलियो खाई लेबे। यही जान ला, यही बिदा 2 दिन से खाना नाहीं खाए है। अनरसवा न खाबे? अरे अनरसो खाब, अनरसो खाब। अरे अनरसो खाओ, अनरसो खाओ, अनरसो खाओ। अनारे के जूस पी, खपड़ा इसमें बनाई के, अनारे के जूस पिए के नाम सुनेन, त इतना बड़ा मुँहबायन है, जैसे लीलगा। कैसे बोलता है भैया तू? केस कैसे बोलता है? अपने मुँह से बोलता है, और कैसे बोलता है ये? राजू, कैसे तोहार कुल रुआब चेंज होइ गया? रुआब चेंज होए ना, चेंज होइन जाए। अच्छा, मजाक जिन करा भैया, लावा, लावा, खाई, खाई, हमरे बड़ा भूख लगा, लावा। तोरे भूख लाग बा? हाँ, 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 लइ आवा, लइ आवा। चप्पल जूता अगर खाए के होए, त बतावा, बाकी और सामान त नाहीं लइ आई। एक बात बताई भैया। दो बात बतावा। तोहार बहुत होत बा। ए राजू, ऐसे बोले चाहिए तो हैं? हे देखा, ज्यादा ट्याँ ट्याँ हमका ना सिखावा। चुप मार कपड़ा पहिने नहीं है, अपन जवन पहिने रहा है, एक रखा होए घरे में, लइ आ गई तैया, आ चुप मार हमार दुआर छोड़ा। अब 6 महीना से तोका अपने घरे रखे आई गया। एक बात बताई, ऐसे कैसे दुआर छोड़ दी हो? ऐसे कैसे छोड़ दे? राजू, तोहका हम आपन कुल जमीन जायदाद कुल लिख देहे, तू काउ देहे हमका? 6 महीने में सिर्फ हमका 10,000 रुपये देहा, 10,000 रुपये देहा बस। का? हाँ। का वाला फैसला था? 6 महीने में सिर्फ 10,000 रुपये देहे बस। तोहका हम आपन कुल जमीन जायदाद तोहका लिख देहे, अब तू आज इस करता हो? अरे राम हो, 6 महीने में खाली इनका 10,000 रुपये ही दी नहीं हम, बस 10,000। और काउ देहे है? तोहार दिमाग उमाग सही बा कि नाहीं राजू? अरे राजू, हमार दिमाग एकदम सही है। एकदम सही नाहीं, तोहार दिमाग एकदम खतम हो चुका बाटे। देखा राजू रामदीन, हमका खूब बढ़िया से याद बा, तू हमका सिर्फ 10,000 रुपये देहा बस। अच्छा, तो केवल तोका हम 10,000 रुपये दी नहीं बस? और का? और का नहीं, पहले ई बतावा तू, जवन तू इतना इतना खात रहा है, उ तोहरे दादा आज तोहका देत रहे ना? हाँ? जवन इतना मोट मोट गद्दवा पे सोवत रहा है, उ गद्दवा तहार बाप आइके लगाए रहे ना? बतावा, और जवन चहिया रोज सुबेरवा पियत रहा गिलसिया भर भर, अब गा दूधे के, तब तो कहत रहा है, भैया, सड़िया काँच के धई देहा, हमका सुबेरवा देहा, चहिया मिलाए के। उ तोहरे नाना आइके रखत रहे ना? बतावा त, हाँ? सुना रामदीन, तू सिर्फ 1 महीना हमार खान पान अच्छा से किहे है, एकरे बाद न टाइम से कबहू चाय देहे है, न कबहू दाल ढंग से देहे है, पानी पानी डाल देहे है, सब्जी में आलू न रहे, बेअदरक खाना देहे है। आज बतावा ता ऐसा योस। खाली 2 दिन भर चाय तोहका नाहीं दी नहीं है, ज्यादा टें टें न करा, बताई ब्याज साफ। और तोहका 1 रुपया मिल ना पाए अब, चुप मार के निकल अपने घरे बस। ई बेईमानी यह जान ले है। अरे राजू, तोहरे चक्कर में बतावा, हम अपने बेटवा के मुड़ी काट देहे, कुल जमीन तोहका लिख देहे, अब तू आज हमका रहते ऐस करता है तू? हाँ, तो लिख द्या हमका तू आपन जमीन, तू गुरुदक्षिणा में लिख दीने है, 10,000 रुपये तोहका दीने 6 महीने में, और इतना ही है, जवन कुल खाया पिया है, जवन गद्दवा दो पे ओलरत रहा है, गद्दा पे ओलरई के खाली 1500 रुपये होइ गई। एक दिन के, एक दिन के, एक दिन के। 1500 रुपये? 1500 रुपया। और दुनू टाइम जवन दिन भरे तू खात रहा है, खाए के समझ ला 500 रुपये। इतना ही नहीं, साबुन, सोडा, मंजन, ब्रश, जीभ छोलनी जवन रोज दूर तोड़त रहा तू दिन भरे में, ओका कुल मिलाए के 500 रुपये यह होइ गई। और इतना ही नहीं, 100 रुपया हम और जोड़ ले, जवन सुबेरवा सझवा तक बीड़ी, गुटखा, सिगरेट, ई सब चल रही है। बस, बस करा, बस करा। ओका जोड़ ले। बस करा, हम समझ गए। अब तू हमरे साथे बेईमानी करता है, तू पैसा ना देवैया है, हम समझ गए। अब तू गलत बोलते हैं। लेकिन तोका देक पड़े पैसा। का? पैसे देक पड़े। का बेटा फिर ये का? तू हमार खेत लौटावा। पागल हो चुका है का तू झिंगुरी? तोका खेत ओत कुछ ना मिले। अब तू चुप मार के निकल अपने घरे, जवन कहे साफ बात। निकला, तुरंत निकला। देखा रामदीन, अब तू हमरे साथे गद्दारी करता है, गद्दारी करता है बचवा तू हमरे साथे। ए देखा, बचवा हमका जिन कहा, बचवा जाए तू अपने बेटवा कहा। चुप मार पहले तू हमरे दुआर भागा, हटा निकला पहले भागा। ए भैया, राजू काहे ऐस करता हो, काहे ऐस करता है हमरे साथे? बताओ हम कहाँ जाब? ना हम बेटवा लगे जा सकी थे, और तू निकाल देबा, फिर हम कहाँ जाब बतावा? देखा, हम ओका कुल कुछ ना जानित। न तू ये मूर्ख भया, न तू वो मूर्ख भया, जवन कहा एक साफ बात। अब तू अम्मुर जा, तहार स्थान खाली बा। देखा यमराज तोहका बलावत है, सीढ़ी देखात आई गया। ए भैया। झम्म से पेड़े चढ़ा, झम्म से कूदा, तुरंत यमराज अइहीं तोहका लाद के ले चला जाइहीं। राजू, तू एस काहे कहत हा? अब एस जिन कहा, बताओ हम का करी अब? एस जिन करा। इहे एक्कै चारा बा, तू करा जवन कहत आई है। पेड़े चढ़ा, झम्म से कूदा, तुरंत यमराज आवे, लइके जाए तोहका। एक काम करा, हमरे पास ना फालतू टाइम ना फालतू मनई से बतलाई के। नहीं, हम जाब ना, हम यहीं रहब। हमका जिन निकाला। हटा राजू, पहले हटा, भागा। चला आया गया है, 6 महीने से बैठा है, खियावत आई है, तो एकर मतलब हमका ये चूतिया समझे या ना? बतावा ले, 6 महीने से अपने बाप के नाई खियाए के हम बैठा है के, तो इनका कैसे खियाई देब? जा, ऐश करत हूँ अब। अब तो जमीन जायदाद लाइन ली नहीं है, टेंशन कौनो चीज के बा नहीं, एक कैठ बेटवा है ये, वो सार का ठीक ठाक से रहे तो ठीक है ये, ना फिर उन्हें गाड़ी लात मार के उनका भगाई दे भाई। कहाँ गऊ हो? ए! का हुआ? खुशखबरी मुँह आवा। कहे रहे ना कि भियान पैसे मिले। हाँ, कहे। अरे हो, इतना पैसे कैसे पाया है? पाए का बताए रहे तोहका, हाँ। पकड़ा, ये है 25,000, हाँ? एका धई दे, 5,000 लग जात ही बाजार। अब तू पहले गिनावा का को खाबू। हमका लेते हैं बर्गर। बर्गर। और राइस मंचूरियन। Rice Manchurian. दुई चीज लेके आया। दुई चीज? चला ठीक बा, ओकरे बाद एक बोरा चाउर, एक बोरा आटा, हाँ? एक टीन रिफाइंड, ओकरे बाद कुल मसाला वसाला, हाँ। दाल, सब्जी, सब कुछ लेके आओ। चीनी उनी, हर एक चीज ये पूरा भरा टेंशन जिन ला, भरा लेता ही। 50,000 पाए रहे, 20,000 दे दे हूँ कुल मनइन के, हाँ? अच्छा। ओकरे बाद 25,000 तोहका दे दे, 5,000 है ले जाता ही बाजार। चला ठीक है, कम से कम अब भर पेट तो खाना मिले। टेंशन जिन ला, खाना मिले भर पेट, एकदम वीआईपी खाना मिले, हाँ? अब रच्चो परेशान ना झेलो, जा, एका पैसा धरा जल्दी से। जवन मंगाए है लेके आया। अरे लेके आओ तू, जा, जा, जा। ठंडा ले आओ तोहका भी नहीं। ठीक है। हे भगवान, अब हम कहाँ जाई? कुछ हमरे समझ में ना आवत है। हमरे साथे बहुत बुरा भगवान, बहुत बुरा भा। काहे ना बुरा होए, जब हम अपने बेटवा के साथे बुरा करे, त हमरे साथे बुरा होबे करे। जैसे करनी, वैसे भरनी। अब हम कहाँ जाई, काउ खाई, कुछ समझ में ना आवत है। का करी भगवान, का करी? एक काम करी, काहे न हम अपने बेटवा खियाँ जाई, हाथ गोड़ जोड़ी, गलती मानी, का पता हमार बेटवा हमका माफ कइ देई, काहे से कि आपन औलाद है, माफ कइ दे हमका, पूरा आशा है। अब हम जाते अपने घरे, पक्का है हमार बेटवा हमका माफ कइ दे। जात ही, जात ही। बेटवा, हमका माफ कर दे बेटवा, हमका माफ कर दे। बस करा, बस करा, बस करा, बस करा। का भवा? का बताई बेटवा, हम केतौ लाना रह गए बेटवा। अरे का भा, बेचे रहा, पैसवा कौड़िए पे होए तौ खियावत पियावत होई बकायदे बढ़िया से, हाँ, तंदुरुस्तान था, हाँ? अरे बेटवा, का बताई, एक महीना खूब बढ़िया सेवा पानी करेन हमार, अब पैसे को ना दे रहे हैं, कहन किस्त में दे देब, सिर्फ 6 महीना में 10,000 रुपये देहेन है बेटवा। न खाना देत रहेन ढंग से, न पानी देत रहेन, सिर्फ एक महीना देहेन, एकरे बाद सब बंद कर देहेन बेटवा, भगाई देहेन हमका, भगाई देहेन बेटवा। बहुत बढ़िया करेन। चला, कम से कम इतना जगह जमीन रही है, 3-4 बीघा खेत 10,000 में बेचत हो, कुछ तो जिंदगी में अपने बढ़िया काम करा। बतावा, 3-4 बीघा खेत तू 10,000 में बेचा, वाह, वाह, बेटवा, वाह। बेटवा, हमका रख ले, हमका माफ कर दे, जौन गलती भा माफ कर दे हमका। कैसे रख ले बतावा, अब कैसे रख ले? हमार तो मन नाई कि तोहका रख ले, रखे के बाद फिर वही हाल कहबा अपने मेहरारू के हमरे लगा भेज दा, अबे उ मान जाए, ये सोच जाए, वो सोच जाए, का मतलब है ऐसी बढ़िया? नाही, नाही बेटवा, वो हमरे बिटिया के समान है, अब कौनो शिकायत नहीं मिले तोहें। अरे यही सोचे होते तो काहे का आज इतना बड़ा कांडवा करते तू, हाँ? अब बुरी निगाह से ना देखब। ना। जान हमार बिटिया ही नो। अरे तोरे पर भरोसा ही नहीं है। देखा बाबू, हम तो ना रख पाउब। अब वहीं बुलाए देत बाटी, अगर ओकर मन कहे तो रखे, ओकर मन कहे ना रखे के तो ना रखे। सुनता है रे, ए बाबू आए हैं, माफी वाफी मांगत हैं, माफी मांगत हैं। ए पतो, तोरो गोड़ी चला, चला, तू पहले यहाँ से भागा, भागा जा, जा, तू रह ले ना है, चला। अरे बिटिया रख ले। चला, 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 अब बिटिया ना सिटिया, चला। बिटिया समझे होता तैसे तू ऐसे करम ना करता। कहाँ जाब हम, बतावा? चाहे जहाँ छोड़े हमका से बतावा। हाँ? खेत बारी बेच देहे, हाँ? अब वो पैसे नहीं पाया, खाए बिना मरे लागा, भगाई देनु धन, तो भाग आया फिर ही। बताओ हमसे कहाँ से तोका का कैसे रखी बतावा? कौने सहूरे तोका रखी? और सुना, इनके चलतन अपनों से का का ना झेले। का का ना झेले? बताओ, हमसे भूखे सोए, मांग मांग खाए। बहुत परेशानी झेले बाबू, बहुत परेशानी झेले, लेकिन कौनो बात नाहीं है। करे जवन करे, तोहार जवन मन कहे सा, अब भोगा, जा, निकल लेंगे। जा, निकल ला, निकल ला जल्दी से। जा, जा। नाही तो मार के निकालब, निकल, निकल। न रखा जाबा। ये कौनो गुंजाइश नहीं, जा। जवन करे, तवन भोगा, जा, जा। कहत ही? हाँ। बुलाए ले। बुलाए ले? और को? का है बिने? जाए दिन का। अरे जाए दे, अब बुढ़ापा हन, गलती सलती मानत हन, जा लियाए ले, माया लागत है। माया लागत है, सोच समझ लो। हाँ, हम सोचे समझे, बुलाए ले। बुलावत है तब? हाँ, बुलावा। दोबारा फिर गलती करें तब? अरे दोबारा ना गलती करही, अब गलती मानत वानत हन तब एक दाईं आँख खुल गई अब ने, उधरो से मारी गए, इधरो से मारी गए, तब कम से कम ओका सोचिही तो लाज लिहाज तो करिही। चलो ठीक है, बुलाए देते हैं। हाँ, बुलाओ। ए बाबू, ए! लौट आवा, कतौ जिन जा, भाग आवा। हाँ बेटवा। रहा, कतौ जा जिन। तू इतनी बड़ी गद्दारी कइ सकत है? हमसे नाई, हमार से मन नाई मानत बा। बेटवा, हमका माफ कर दिया, हाँ? हाँ, लेकिन दोबारा ऐसन गलती फिर जिन करा। नाही बेटवा, दोबारा ऐसी गलती न होए, न होए गलती। सही कहा गवा, आपन औलाद आपन होत हैं। महतारी बाप कितनो गलत रहत हैं, लेकिन औलाद माफ कर देत हैं। ई बतावा, कुछ खाए पिए है कि नहीं आज? नाही बेटवा, कुछ नाही खाए पिए ही। हमका खेद देहेस, हम काली परऊ खाना खाए ही। ए, जल्दी जा, बाबू बिने जौन सेवई पूड़ी बनाए रहे सवेरे, जल्दी से लेके आओ जा। सेवई पूड़ी? हाँ, हाँ। लइया पतोह, लइया। लइया आओ। आ सुन, जौन केला वाला रखी बे, हाँ। पाँच छठ केला ले आ, दो तीन सेब ले आ जा। अब कह दिया, खटिया छोड़ कतौ जइहीं जिनी। कतौ जैसे बुढ़ापा पदे है, वैसे बैठा रहा कर। ठीक है पतोह, हम घरे रहा, कहूँ घूमे नहीं जाब। जा, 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 जा ले आवा। एक गिलास दूध ले आओ। ठीक है। जा, बैठे, खाना लेके आवत बा, बढ़िया से खा पिया। आ कतौ जा जिन, दोबारा ऐसन गलती करा जिन। नाही बेटवा, हाँ। गलती न करब। ठीक बा, हम जाते ही आपन काम देखाई, मनई लगवाए बाटे, ठेकेदार हो गया ही ने। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है बेटवा। हाँ, ठीक बा। ठीक, ठीक।